जगहिया के कागजवा हमरे नाम है बेटवा। अच्छा बाबू। ठीक है, अब एक नवा ना देब, एक जमीन में से तोका हम 1 इंची कहा दई देब, तो आए हम सब रंग देख गए यार। चला बाबू, हम गोड़वा में हट जा, गाँड़ी में हरदी ना लाग ससुर, अबहिने तो बंटवारा शुरू होइ गया। अरे जब से गई ना मोरी धनिया हो, कमी तोहरै हरदम बनी बा। याद आवै धनिया तोहरी रतिया हो, कहानिया तोहार धरी बा। का बताई? बा ताला बंद है, का करबे करब बाहर बटोर के। ऐसा करी भटावा, चली देखी तो। लेंटर लगा पर पैसा ना हो। रजुआ, आज नहीं कहाँ चला है? का बाबू? का रे? देख, दरवाजे लगा होगा, लेंटर लगा होगा, पैसा कहाँ से आए? कहाँ से आए? जौन दे जात ठेका दे देते हैं तू, समझे कि? हमका ताना मारबे, तू पैसा कमा देता हमका। तो का करी बताओ, लिंटर लादे के है, देखा सब बनवा लेता है। तो लदवावा। काम ये बंटवारा कर लिया बतावा, ना दरवाजे लागा ना लिंटर परा है। सुन ले। हाँ बाबू। तो अबे बियाह ना बाबा से बंटवारा फिर से होए। हाँ बाबू, बंटवारा करा, वो हमारा हिस्सा बाटे। हमारा हिस्सा ये। नहीं, बदल नहीं कर ले, लेवा ना। लड़कवा कहाँ गवा? का नहीं कहाँ बाटे? तीन बार बंटवारा बाबा। अब की एक बार और होए बाबू। अब प्रधान के बुलाए के और मनई के बुलाए के बंटवारा कराए, अब लेखपाल बुलाओ, बंटवारा होए। हाँ बाबू, बंटवावे का, आधा हम लेबै, नहीं दे, देखो ते कर ले लो, काम कर देती। नहीं बेटा, सब दिक्कत न ले तू। अब की लेखपाल बुलाओ, कानूनगो बुलाओ, दरोगा बुलाओ, सबको बुलाओ। हाँ बाबू, जाए के बुलाओ को, लेकिन लेब आधा हम वापस। प्रधान आए, उनको गोली मार दो। गोली मार देबे? समझे? अरे यार, बड़का को बुलाओ पहले। अब ना तू ये परा रहा था, जेल हमको भेजवाइए का? हाँ, बोले, हमारा तो तू कैसे बचे? अब वहाँ रुको, फोन लगाओ तो लेखपाल के लगे कानूनगो। बाबू लगा ले, हम जाते हैं। ठीक है, फोन लगा ले, बतला ले, अब यहाँ बंटवारा हो जाए। हो गया, लगाओ। हेलो, हाँ भैया, जयराम। अरे भैया, हम बोलत है रामझरोखा के, भैया नमा बंटवारा करे का है। आजा, आजा, ज्यादा सही रहे। हाँ, आजा, आजा। ठीक है, रखत है। नमस्ते। जल्द है, आज बंटवारा हो गया। का रे रजुआ? का बाबू? के हियाँ बैठा है? का करी यार, का भवा, बंटवारो करवाया? के बंटवारा रे? अरे बाबू, जो संजो कहे कि बंटवारो करवा देवे घर में। कब हम कहे बंटवारा करे का? कब हम अरे कहे यार, बताओ जब पहले। पी रहा तो सुधरा, जब ना पीते ना सुधरा। तू हमका रोज पियौता है कि? रोज पियौता है कि? ना? कमाए के हम लाई पी लेबे, बतावा ता है। हाँ? ओका सीधे कहते कमर बदल ले, ओका हम ना लेबे, जानता कि नहीं? मारम ना भाई, जौन जौन डंडा, हमार डंडो का होई? भाई डंडो लाए होई तो का पिटरिया है एकदम। बैठे। बाबू यार, जान तो मन तब छोट भाई है, बड़ा भाई है, समझत है। मेहरारू आई कहाँ रहे बतावा? देखा बेटो, अबे बियाह ना हो जाता तो है। भले नहीं होए भगवान न करे, खुदा खास्ता न होए। देखा था लड़के नौजवाने मर गया था। अरे बाबू, तू ये मनावत है यार, तोहरे बेटवा मर गया है? नहीं बेटवा, मनावत नहीं, भगवान के पूरा जल्दी हाँ। केहू केहू मैं आज जातन उठा लेते हैं, समझे? तो दोनों जने भाई भाई मिलजुल के ना रहे ससुर, जा काम पे भाग। आज तो वो ना गए? नाही बाबू, बिना गए, ई बिना हम कहे घर का बंटवारा हो गया यार। ना गए। घरे बंटवारा करावता, यहाँ आग लगावता तू। आग ना लगाओ तो बाबू जानता बंटवारा करवा ले, जना हमार मेहरारू आवे अच्छे तरह है। बोला ले बड़कऊ के, उनहु के बोला ले, उनहु से बात कर ले तनी के। न दरवाजा है, न बतावा ऊपर लिंटर लदा है, न प्लास्टर बा है, कहाँ रहे हमार मेहरारू? अरे तो गाड़ी में दम होए तो लगवा ले। अरे बाबू, जैसे उनका दइ दिहे है ना, जैसे उनका उतना दइ दिहे है, वैसे हमहू दइ दे होते हैं बनवाए के। जब तोहार बियाह गौन होइ जाए बेटवा, तोहू दइ देबे। नाही बाबू, हम जाई ना, हमार बंटवारा करा दे सीधे। तो जा बुलाइ के लावा, जा, जा बुलाइ के लावा, जा, जा बुलाइ के लावा, ये बैठा जा। बतावा सारे, इतना देर होइ गवा, आए ना अबे, का जानी कहाँ चला गवा। जयराम भैया। भैया, भैया, भैया। और? और सब बढ़िया है। और ठीक है? एकदम बढ़िया है। कहाँ भोरे भोरे हो? अरे भोरे भोरे का, शाम की हम कचली भैया के लिए ठेकवा पे। ठेका पे? और का? अरे हमारे भैया हो। चला, चला। हम ही पिया, टेंशन न ले, तू पैसा न दे। हम पिया। और बढ़िया है यार, तोसी बढ़िया आदमी कहाँ बाटेन भैया? हे भगवान, इनके कहाँ भेज देहा तू? चला। चला। आवा, तुरंत चला की? चला, चला। ज्यादा टाइम ना है। हाँ, चला। हाँ। चला। माई कहली बेटी नियरा बियाहबो, बाबूजी कहेलन बड़ी दूर हो। हमका पकड़ रे। बना, बना ले। अब ना जा पउबे। चला जाबो। चला जाबे ना? जा। चला, ठीक है। जा। चला, हम जाए घरे। जा, जा। ठीक है, जय राम जी की। जा। जा, जय राम जी की। जा, जा। राजुआ, ए राजुआ। हाँ, बाबा साहब। का बाबू? बताओ, हमका पकड़ ले। जानता बाबू? हाँ। आज बंटवारा कइला, आज तू दारू पी लिया, जानता है? आज डेराया जिन। हम बाटी बाबू यार, माँ हिस्सो बंटवा द्या। ना होत ये गलियरवा देवा दे, इतना बनवा लेबे। हाँ बेटा, तोका पूरा गलियारा देवा दे। बाबू? हाँ बेटा, बोलो। अगर देवा देबे ना पूरा, हाँ, तो तोका एक शीशी रोज पियाउब संजय। सही में? हाँ बाबू। अरे जिया बेटा, तू तो हमारा जिया गद गद कर दे। चला बाबू। चला, तू पूरा हमें का नपवा देबे। चला। यार, बाबू यार, तू चढ़ गया बाबू। चला बाबू यार, इतना पी लिया यार, तू तो उठू नहीं पावा था। बाबू रो, सारे नहीं के हमको गिरा दे दो। अरे का जान जान गिरा होता है बाबू यार। हाँ। चला। बाबू। हाँ बेटा। भाई ये बुलाई को फिर समझा जाए, ठीक है? तू बदल नहीं घर। बेटा, तो हमको कुछ नजर ना आवता, तो हमका एक शीशी और पियाओ तो नजर रहे करो। बाबू, इतना पी के तू तो चल रहा, अब भाई एक शीशी और लाई देते, मैं सो ही जावे। कब होता है, बताओ। सुबह रहो, कल परसों। अच्छा, चला, ठीक है। हम कल लिया चलेंगे। चला बाबू, चला। चलो, जल्दी लिया। जल्दी लिया, जल्दी। चला। और भैया, का हाल है? का बा हो, आज बहुत मीठ बोलत हा। अरे यार, भौजी नहीं देखाती हैं आज 2-3 दिन से। का करबे भौजी के? अरे पूछत है कुछ। अरे, हम समझत ही सब ना आया है। का समझत है? अरे, हम समझत ही वही से भी ना आया है फिर। हाँ भाई, यहीं से भी ना आए, पूरे इतना हमका दे दे गलिया, जानता है? लाई दिए भाई, बनाया है? अरे, अपने लइ ले, लिंटर लदवा देहन बाबू, और बताओ। कहानी आवे ना, ज्यादा मूड ना खराब करे। दरवाजे लगाए देहन, लइ ले, हमरे के हम तो कुल ना लगा है। हाँ, नाला घर लगवा ले पे। लगवाऊ ना, हम लेबै ये, जानता है ना। चला तू पहले बाबू लगे बतावें। चला, भा देख ली आज, उन्हों का करी। राजुआ का रहन बोलावे, भाईवा के अपने बड़कई के। का बा हो, कितना बुलाया? बाबू आई गए। आ गए तो, ए, देखे आराम से बैठे बेटो, बैठे। हाँ, कितना बिना बुलाया, पहले बताओ। हम कितना बरे, और बताओ, काम धंधा सही चलता है? अरे, हमारा काम धंधा चलता है बा। बाबू, काम धंधा नहीं पूछा, जौन बात आऊगा करा, सही जानता ही नहीं। कौन बात हो, का बात फुसकता कहानी? शांत रह तू, तू शांत रह। वह बाबू, घर बंटवारवा करे कहा थे। कौन बंटवारा है? अरे बाबू, तू तो यार पी लिया था, कहा थे, हाँ, करवाई दे बंटवारा। अरे, नहीं के बंटवारा करे आया है। देखत आहे के सहू? वह कहा था, ये रोज मूड खराब है, आदमी लोग चल, का लेबे, ले चल, चल। हम भाई, ये, ये बेटवा, रुक जा, रुक जा, दोनों जने रुक जा, ना, ना, कुछ ना, आज हम कौन मारम यार, चला। गरमा जिन बैठे पहले। बताओ पहले, का ले तो कर। हमका चाहे पूरा गलियारा हो। चल, गलियारा ले भाग। हाँ, चला। बाबू मान ले, देख ले, ले लेते हैं हम। देखा भैया, हम कुछ कहा तो आता है हाँ, तो ठीक है, तू ना कहा था, हम ये रोज रोज की हमको कहानी पसंद ना बा। हम कुछ ना कहा था भैया, ठीक है, ठीक है। जौन मन कहे, जा, ले ले, सामने कह दे। अब ओकरा जिन, हम हो जाते अपने काम धाम, तो का साले ही सही का, ले ले, खा, उनमें रो। हाँ, बस जा तू, हम यही जरूरते रहन हमका। हमारो मेहरारू आए, ऐश करे ही। बताओ, मेहरारू नैहरे भेज दे यार, ज्यादा रोबाता है। बाबू, उन्हें के जाए खाया जाना नहीं, हमारे साथ ना रहा। इतना रोबाई हो गया, हाँ? हाँ, वो तो रोबाई हो गई। जगहिया के कागजवा हमरे नाम है, बेटवा। का बाबू? जा, अब एक नवा ना देब, एक जमीन में से तोका हम 1 इंची कहा दई देब, तो आए हम सब रंग देख गए यार। चला बाबू, हम गोड़वा में हट जा, गाड़ी में हरदी ना लाग ससुर, अब इन्हें तो बंटवारा शुरू हो गया। अरे बाबू, बतावा, उनका ढेर, उनका ढेर दे दे, हम वैसे खुले में रही। भगवान कौन दिन देखावत है, भले के कागज अपने लगे रखे रहे ना, सारे जिए ना देते हैं हमका। चला बाबू, लात मार के चला, हम लिया।